करमा नाही ठेकाना, बलम तनी जम के कमाना। ई का रे दखिनाही? सिलेंडर आ जीजी, देखात नाई ना का? अरे उ त हमहू देखत हई सिलेंडर हुए, त का करे हमरे अगवा लाइ के धई दे हमरे कपरवा पर? खतम होइगा जीजी, गैस नाई ना हमा, खनवा केथू से बनाई? अरे मोरी मैया, अबहीं खाना नाई बनाए का? आ जब सिलेंडरवा ही नाई ना जीजी, त केथू से खानवा बनाई? बतावा बहिनी, खाना के चक्कर में हम कब से यहीं बैठी हई, खानवा बने त बहिरी आई। आ जब सिलेंडरवा खतम होइगा जीजी, त कैसे खानवा बनाई? ने सिलेंडर में गैस खतम होइगा त आज खानवा न बने। त जीजी, जब गैसिया ना न त केथू बने? अरे चूल्हवा नाई ना कि लकड़ी कंडी नाई ना, चूल्हवा बनाई लिया। चूल्हवा पे ना, फुलवा पे बनाई लिया। हियाँ कबो हम चूल्हा फुलवा खाना बनाई नाही अपने नैहरे में, चूल्हा फुलवा खाना ना बनाउब जीजी, नहीं हमरे गटई नक मुँह में धुआं मुआं घुसी जाए तो हमार फेफड़ा खराब होइ जाए, खांसी आए, हमरे बीमारी पकड़ ले। अरे मोरी मैया रे मैया, मने एक दिन तू चूल्हा पे खाना का बनबू, तोर फेफड़ा सरी जाई, तोरे बीमारी धइली। देखा जीजी, सीधी सी बात बा, हम चूल्हा पे कबो खाना बनाई नाही ना हम बनाई पाउब। हमार गैस बनावे का आदत बा, गैस भरवाई देबू तो गैस पे बनाई लेबे। ने पहिले जमाना के मनई वही चूल्हे पे बनावत खात रहे, 100-100 साल जियत रहे, 150-150 साल तक, 100 साल तक जियत रहे। आ तू कहत हो चूल्हा पे खाना बनाउब तो हमरे बीमारी धइले। त जीजी एक काम करा, तू ही जाके आज बनाई लिया, हम तो ना बनाउब। अरे हमारी माई हो, ये कई भतार काटी देखा, ई तो फुरै भाग जात बा। जानो ना बनाए का खानवा। कहत यहाँ चूल्हा पे खाना बनाई लिया, चूल्हा पे ना फूल्हा पे खाना बनाउब। गैस भराई जाए त खाना बनाउब, ना फलानी खाना बनावे ना जइहैं। तो रसोई में झाँके ना जाब। हाँ? चला 10 घंटा लकड़ी सुलगावा, दुनिया भर के धुआं लागे, आँची लागे, वहीं 12 घंटा चला बनावा, कराही ले आवा, भदियली ले आवा, तब वही लागे बनावा। अब सबसे ज्यादा मेहनत तो का मांजे में बर्तन, करिकहा बर्तन मांजे के हमार मन नाई कहत। हाथ करिया होइ जाए, कपड़ा में लग जाए, कपड़ा करिया होइ जाए। ए नहीं तो हमरे भरोसा बैठी ना रहू जीजी, हम खाना वाना बनाउब ना आज, सिलेंडर बाई ना। जब गैस रहे तबे हम खाना बनाउब। मन कहे जाऊ बनाई लिहू, खाई लिहू, मन कहे ऐसे बैठी रहा। अब लीला देखा बहिनी, नई नई मेहरारून के सिलेंडर में गैस ही नाई ना, तो ये खाना ही ना बनाई है। अब भागा बहिनी, हमहू भाग जात हई खेते, नहीं अबे हमहिन के चूल्हे मोड़ खोसे के पारे। ढेर दिन होइगा बहिनी, चूल्हा फूल्हा बारे ना है। कहियो कहियो जब एन्हन नाई रहतिन तो वही गैसी बनाई देती रहन। अब हम ना बनाउब चूल्हा फूल्हा खाना। तो जाती बहिनी खसक लिया, मझिला तो जवाबे दे दे हैं, बची हैं छोटका। अबे बूढ़ा कहिहैं तो बनउबे करिहैं। सुनत हई बहिनी, गैस सिलेंडर महंगाई गवा बा, 1500 रुपया होई गवा एक सिलेंडर के। अउहो बहिनी मिला त नाई ना, 1500 रुपया देहे। दहिजरा पूते वहरी सोना चांदी महंगवाई दिहन बहिनी, अब गैसियो महंगवाई दिहन। आया महंगाई का जमाना, बलमा तनी जम के कमाना। सोना अउ चांदी भयला बड़ा महंगा, सोना अउ चांदी भयला बड़ा महंगा। मुश्किल भा सिलेंडर भरावाना, बलमा तनी जम के कमाना। मुश्किल भा सिलेंडर भरावाना, बलमा तनी जम के कमाना। आयल महंगाई का जमाना, बलमा तनी जम के कमाना। अरे बहिनी, ये बहिनी एकदम सबेरे बाटे, खेतवा मारे सीतिन सीत भय हुए, सीतियो न झरी हुए। इतना जल्दी बहिनी खेतवा जाए के काव करब? चलत हई बहिनी, यही टोला मोहल्ला में केहू खिया बैठी उठी रहबे। मानत हई बहिनी, हमरे सिलेंडर चुकी गा बाटे, नाई गैस ही बाटे, त का सबके चुकी गए हुए? केहू न केहू खिया कुछ न कुछ त बनते हुए। अब जा वहीं बैठी रहा बहिनी, झक मार के दियबे करिहैं खाए का। केहू खिया बहिनी पाई जाब, दुई कवर खाई लियबे, खाए के बाहरी होई जाब, चाहे बने हमरे, चाहे नौ जना बने। ए नहीं तो दू दू देवरानी के रहते बहिनी चले मोटका खाना बनावे, ये सब कबो हो सकत है? हम ना बनाउब बहिनी, हमार आदत छूट गवा, वैसे हमरे चूल्हा बारे से डरी लागत है। ए नहीं तो। अरे, हिया ई सिलेंडरवा कवन हिया लाए के धई देहे बाय? माई, ए माई। का बा भैया? का रे हे माई, झिनकुआ क अम्मा कहाँ गए? का जानी भैया, यही कहूँ हुए, ना कि जान खेतवा गए हुए। घरे में त नाय कहूँ देखाती बाटे, कब्बे से हेरत हई। त भैया गए हुए, खेतवा चली गए हुए, खाए वाए के। मने हमार ड्यूटी जाए के लेट हुअत बाटे, हमका नाय पहिले खाना पीना दई पाई मोटका कि दई दिए खाए पी ली, टिफिन दई दिए पैक कइके, टिफिन लइके चला जाई, तब वही लागे बहिरे बहिरी आए। अपना खाए पी के निकल लिहिन, हम चाहे खाए के पाई, चाहे वैसे झुराई। अरे तो भैया कौन कही मोटकी खनवा बनावत है, खनवा तो छोटकी और मझली बनावत ही ना। रुका, अब्बे वन्हन से कहि दियत है परस के दइ दइहैं, खाइ लिहा, और टिफिनियो कहि दिया भरि दइहैं, अपन लइके चला जाया। रोज तो मोटकी यह जुनिया नाय जाती रही, कुछ देर बाद ही जाती रही। अबहीं खानवो नाय बना रहत रहा, आज बड़ी जल्दी खाना वाना बनि गा, बड़ी जल्दी खाए वाए चली गई मोटकी। बताओ, हमें ड्यूटी जाए के लेट होत रहा, खाना वाना दइ दे होतिन तबै गए होतिन। ए भैया, तू बैठा खटिया पर, जात हई हम कहि दिया मझली लाए के दइ दे खाना परस के, खाइ लिहा। अच्छा ठीक बा माई, हम बैठा है, जल्दी परसवा के लइके आओ खानवा, खाए वाए के जाई, तो कदे टिफिनियो भर दइहैं। ठीक बा भैया, बैठा, हम लइके आवत हई। आजकाल के मेहरारून का मनसेधू क तिनचौ डेरिन नाई रहत, एकदम अपने मन के, मनई कहत अपने मनसेधू क तिनची फिकिर कइली, खाए पिए के नाई तिनची टेंशन कइली, अच्छे से खवाए पियाए दी तो वही लागे बहरी आई। ई मोटकी तो एकदम लापरवाह बाय, हमरे बेटवा के बिल्कुल ध्यान ही नाई दियत, अपना खाए खाए मोटानी है मोटका, अब बेटवा हमार झुरान चला जात बा। सिलेंडरवा तो दुआरवा धरा बा, केथुक खानवा बनावती हैं ये सब जनी आज? तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू, फूल बलमू हो फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू, फूल बलमू हो फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। ला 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 ला। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ मम्मी जी, क्या है? अरे दुलहिन, भैया आइके बैठा हैं, चला खाना परोस के दइ दिया उनका ता। आ टिफिनिया पैक कइ दिहो, जात हैं कामे पे, खाए के जल्दी जाए, देर होती बा उनका। लेकिन अम्मा जी, आज तो मैंने खाना नहीं बनाया है, मझिला जीजी बनाई होंगी, उनसे कह दीजिए देने के लिए। अरे अब कहाँ मझिला सझिला के हेरी, चल के परस दिया तू, दइ दी खाते। एक तो वैसे वका लेट हुअत बा, वही मझिला सझिला के हेरी चली हम 10 घंटा। उठा, चला परस के दइ दिया, खाइ लिए और टिफिनिया भर दिया, तब आइके ही लागे गुलरी के फूल बनावा। ये मेरी सासू जी ना मुझे रील भी नहीं बनाने देती चैन से। अरे कुछ कहत है दुलहिन, वहरिया कहाँ मुँह घुमाई ली? अच्छा ठीक है अम्मा जी, चलिए। हाँ चला, दन्न से परसा, देर होती बा वका। एक तो एक ठो मेहरारू बा वका, ओकरे किंचो फिकिरिन नाई रहत है, कौनो परवाह नाई रहत अपने मनसेधू के। हम यही बैठत हई, भैया दुआरे बैठे हैं, ले जा खाना दे के आवा। आजकाल के मेहरारू यह खाली बनवाइन खवाइन में दबानी रहत हिन। एक ठो हमरे सबका जमाना रहा। राम दे कहत हई बहिनी, दिन भर बैठे छुट्टी ना मिलती रही। बिनौखा 3-4 बजे हमरे सबके बूढ़ा उठाई देती रही। गेहूं पीसी बहिनी, गेहूं पीसी, चाउर कूटी, पछुअरी, तब वही लागे उठी तो गोबर काढ़ी, गोरू बछरू बांधी, उनका चारा पानी खवाई, पानी देखाई, तब आके वही लागे आग चूल्ही करती रहन। अरे चट्ट से चूल्हा पारत रहन बहिनी, पट्ट दे बनाई लेत रहन। अब आजकाल के मेहरारून का पूरा दिन बीत जात बहिनी, यह चूल्हा चौका करत, तब वही दबानी रही हैं, जैसे लागे बहिनी पूरी कुल लढ़िया नहीं सब ढकेलती हैं। अरे परसी भयू कि नाय परसी भयू खानवा? केतना मनई खाना परसई लागियो? एक मनई खाना परसम 12 रोज लगावती हैं। अरे अम्मा जी, खाना तो बना ही नहीं है। का कहे? खाना नहीं बना है? खाना काहे नहीं बना है? अब मैं क्या जानूं अम्मा जी, मझिला जीजी से पूछो। मने तू नाई रहतू घरा मा का कि सऊदिया वऊदिया चली गई रही हो? आ काहे ना खाना बना? अम्मा जी, आज मेरे पेट में बहुत दर्द हो रहा था, इसलिए मैं खाना नहीं बनाई। तो बोली मझिला जीजी को बना लेना, तो पता नहीं क्यों नहीं बनाई। रोज तोहरे पेटे में दर्द रहत है, कहूँ पेटे में पिराए, कहूँ कपारे में पिराए, कहूँ गोड़ पिराए, कहूँ पीठ पिराए, रोज तो तू पिरौधी रहत ही। तो क्या करूँ अम्मा जी, जब दर्द करता है तभी ना बोलती हूँ। ज्यादा हमसे पीटी पीटी अंग्रेजी ना झारियो, ए नहीं तो। आई गई जुड़ुआवे हमका तू का जानी कहाँ से। कहाँ बा मझिली सझिली? बुलावा का। मझिला जिज्जी, ओ मझिला जिज्जी, मझिला जिज्जी, ओ मझिला जिज्जी। पता नहीं क्या हुआ अम्मा जी, दीदी जी बोल ही नहीं रही हैं। अरे सब जनी बौराई गए है, काटे बिना खराबी है बस, और कुछ ना है। एकदम खाए खाए मोटाई छाए बा सब जनी के। भकुआए गए हो, भकुआए सब जनी। बतावा ले, ई जून होई गए, लड़कन का स्कूल जाए के बाटे, लड़कन की ताई टिफिन न बनी होए, मनसेधुन का कामे जाए के बा, अबहीं खाना नाय बना बा। चला देखी, का करत है नानी? एकदम मति भ्रष्ट होई गए बा, मति भ्रष्ट एनहन का। और कहा चाची, पतोहिया के बिदाई उदाई करायु कि नाय? आय त बा बहिनी, पतोहिया त लियाई लाइन एक हफ्ता पहिले न। तू नाय गई रही का देखे? हाँ, देखा गए चाची, हमें पता ही नाहीं चली तोहर पतोहिया आई बाय। नहीं, अगला पक्का जरूर गई होई थी। अरे तो बहिनी, अब तो आए बा, अब रहबई करे, अब कहाँ जाए? जाए देखी आई। ए काकी, आउ चाहे ना आउ, लेकिन हमार हिस्सा मिठाइया धरे रहियो, ना भेजवाई दिहु केहू के हाथे। हाँ बहिनी, काहे ना? आखिर तोहरे खिया खाए है तो दियब काहे ना, भेजवाई दियब केहू के हाथे। वैसे है दखिनहा बहिनी, काकी के पतोहिया बड़ी सुंदरी बाटे। अब जेतनी सुंदर बा बहिनी, ओतने ज्यादा धन लइके आए बा। हाँ, का का पाए है काकी? अरे बहिनी, काकी का बताइए हमसे सुना, हमही बताई दियत हई। डबल बेड पाए हई, अलमारी पाए हई, बक्सा पाए हई, सोफा सेट पाए हई। अहे बहिनी, अपने सबका पंखा कूलर नाई रोजी हुअत बा, इनका पतोहिया एसी लइके आए बा। अच्छा, तब तो अबकी खूब जुड़े जुड़े सोइहैं काकी। अब भागा तू बहिनी, पतोहिया अपने कोठरिया में लगाए बा एसी पीएसी, कि हुआँ हमरे लगा लगाए एसी। हाँ, त काकी तू मड़ई में सोवा थी, त मड़ई में कवन एसी लगाउबू? उ एसी वसी बंद कमरा में लागत है। अब भागा तू बहिनी, हम पुरनिया मनई, हमका बेनवे भले बाटे। हैं, पंखा के आगे हम सोई नाई पाई, हर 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 चले लागत है, तब का एसी फेसी के आगे सोऊ। एह देखा, ये हियाँ बैठ के पंचायत करत हैं, कब से हम इनका हेरत हई। अरे दखिनहा बहिनी, तोहार बूढ़ा आई गई हो। हियाँ का करत है बैठ के? त का करी अम्मा, जब कौनो काम धंधा नाई ना त। करे बहिन, खाना बना बना कुछ भवा बा, त कहत है कौनो काम नाई ना। कहो ई बतावा चटकीलियो, तुम्हार टहल वहल नाई रहत का? घरे घरे घर दुआरिया दियती रहत हो, जब देखा तब आए के दुआरी छेके रही है। गई कि ना गई वो बहिन? हे बूढ़ा, अपने पतोह गुस्सा हमरे ऊपर ना झारी, जानी कि नाई? अब तोहार पतोहिया जब बैठी रही त हमका का बोलती है? बैठी रही त हमहू आके बैठी गए, तीन ची हाल चाल लिए लागन। मने सत्यार हइये है, घरे घरे हाल चाल लेबे करबू सबके। जब भाग हियाँ से, जब होए तब पहुँची रही है। बहुत है में से बा दखिनाही के बुढ़िया, देखे जर जात ही। ए नहीं त। का रामा जोरे के माई, तू कौनो काम धंधा नाई ना, इन्हन के एरिया में लागी रहत हिउ। अरे बहिनी, यही दोनों जनी बैठी रही ना, महू जात रहे ना, महू तीन ची बैठी गयन दीवान करे। हाँ, अपने पतोहू के रखावा थी कि कहूँ केहू से बोले बतलाई ना पावे, आ दूसरे पतोहुन का आई आई सिखावा थी। चली जाए कर ले माँ। और हम का सिखाई दियन बहिनी तोहरे पतोहू का कही है? जब हम ना रही त हमरे घरे आवे के जरूरत ही नहीं ना, हमरे पतोहुन से घुसर घुसर बतलाए, जानियो? हम तो ना जाए तोहरे घरे तोहरे पतोहुन से बतलाए। आई जात हई, चली जा बहिनी, का एतना ऐंठती हई? हाँ, हाँ, जा, जा, कौनो जरूरत नहीं ना हमरे घरे घुसर के बतलाए का, जा, अपन कारबार देखा। जरी जाती हैं, जरी जाती हैं, जैसे ये केहू से बोलबे बतलाबे ना करतीन। अरे चली आवा अम्मा, बहुत जरखुरही बूढ़ा हई है। कहो माई, का कहत रही हूँ कि कौनो काम ना आई ना? हाँ, कहत त रहन, कौन काम बा, कौन टहली बा? खाना वाना बनैले है, हयू? बनायू खाना वा? कैसा खाना? हम तो सबेरवा जीजी से बताई दिहन है कि जीजी गैस ही नाई ना, हम खाना वाना ना बनाई पाऊ। बनाई नाई का जीजी? का कहियो? गैस ही नाई ना? हाँ, गैस खतम होई गा, बस सबेरे ही हम बताई दिहन जीजी से। अच्छा, गैस खतम होई गा तो जीजी से बताई दियो, और अपना बैठ के बतलाती है। मने चूल्हा नाई ना, लकड़ी नाई ना, कंडी उपरी नाई ना, चूल्हा पे नाई खाना बनाई पाई हूँ। देखा है अम्मा, हम अपने नैहर में न कभो चूल्हा जराए है, और न हम चूल्हा जराए पाउब। गैस भराई रहे तो भले बनाई दी खाना, नहीं हम बनाऊ बनाऊ बना। करे दखिनाही, एतनी महंग गैस होई गए बा, सुनत हई 1500 रुपया सिलेंडर होई गए बा, त के भराई पाए एतनी महंग गैस? वैसे हमसे ना मतलब बा बूढ़ा, जानू कि नाय, चाहे 1500 में आवत हुए, चाहे 2000 में आवत हुए, सिलेंडर आए तबे खाना बनाऊ। पैसा धरे है वो, देबू पैसा गैसिया भरावे का? एतनी महंग गैस बाटे, चूल्हा पे नाय बना पावती है खाना। कैसे महंग बा बूढ़ा? सोनवा चंदिया नाय महंग बाटे, सोनवा चंदिया तो महंग बाटे। का मनई ओढ़त पहिरत नाय ना? सीधी सी बात ही बा अम्मा, हम चूल्हा पे खाना ना बनाए पाउब तो ना बनाए पाउब। सिलेंडर भराई दिया, हम बनाई लियब खाना संझा के। आ यह जुनिया, यह जुनिया सब काव खाए? बाल बुकाई है आज दिना भर सब। यही बगले छोटका खड़ी है, इनसे ना कह पाऊ तू बूढ़ा, काहे ना जाती बनावे चूल्हा पे खाना? हम ना बनाए पाउब चूल्हा पे खाना। खाए पाउबू? चूल्हा पर के बना खाए पाउबू? चूल्हा पे खाना ना बनाए पाई है। आ खाए तो सब ही खाए ले अम्मा, का हुआ खान बाटे। हाथे से उठा उठा मुँह में डाल लिया, खाए लिया गबर गबर। अरे, जबान लड़ाए में तो आइया भाई है, सबके माई होई जात हो। खाली करतबवई नाई। भाई चार जनी से बतलाए कह दिया, तब पूरा मोहल्ला बटुअल लेबू। बैठ के गपर गपर करबू, आ टहल नाई सुझात तोहरे सब जनी का। सिलेंडर नाई ना तो खानवा ही ना बनाई है। हो, अब देखा भैया, कल्लम जाए के, आ चूल्हा बार के, आ खाना बनाओ फट से। ज्यादा हमसे चपड़ चपड़ करे जिन। अब हम कह दिया अम्मा, हम चूल्हा पे खाना ना बनाउब त ना बनाउब। हाँ, चाहे बने चाहे ना बने। कैसे ना बनाउबू, कैसे ना बनाउबू? अपने मन के भई है तू। जब कहत है बूढ़ा हम चूल्हा पे खाना ना बनाइ पाई तो कैसे बनाई ली? मने बाप दादा मर गए दिया के अंधियारे, अब बिटिया के नाव पावर हाउस। माई दादा के तो सारी जिंदगी कंडीन ऊपर ही खाना खात बीत गए हुए, आ तू आए है हियाँ हमसे अंग्रेजी झारे। कल्ले में जाके चूल्हा बार के खाना बनाओ, हमार मूड खराब ना कर, ना तो घर में रहाई ना दियब, भगाई दियब, जाई जहाँ मन कहे तहाँ रहियो। हमरे कौनो शौक नाई लाग बा बूढ़ा तोहरे घरे रहे का, बहुत सुख नाई दे दिया था। संझा सबेरे मांजत हई, धोवत हई, बनावत हई, खवावत हई, तब दू कवर खात हई। हैं? मने कुल चीज घरहिन में पावती है, त खाली बनवाइन खवाइन में तोरे सब जनी पहाड़ भवा बाय। और का बूढ़ा, पहाड़ त भवाई बाटे, का हमहिन हई? जब हम ना चूल्हा बनाइ पाई त कह दिया नहीं सब जनी बनाई लिए। जाए चूल्हा जरावा, अब्बे हम बतावत हई कैसे चूल्हा खाना बनाई जात है, चला। ना जाब, हम ना जाब चूल्हा खाना बनावे। ना ज्यादा अति करबू बूढ़ा, भाग जाब नैहरे। कैसे नैहरे चली जाबू? अपने मन के भय है का? हाँ, हाँ, चली जाब बूढ़ा, चली जाब। सिलेंडर ना भरवाबू, चूल्हा पे खाना बनवाबू, चली जाब। अब तो एकदम ना सिलेंडर भराउब, अब चूल्हे बनावा तू सब जनी खाना। हाँ, तब पता चले। अब रोज कराही भदेली ले आवा और चूल्हा पे खाना बनावा और करिकहा बर्तन भूसी से मांजा, तब पता चले। इतना पैसा हमरे ना फालतू बा, 1500 रुपया गैस भराउब। लिया बूढ़ा, ना हम चूल्हा पे खाना बनाउब और ना हम रहबई करब। अरे मोरी मैया हो, या काई देखा? करे कहाँ जात है बैग वैग लइके? जात है नैहरे, और कहाँ जात है बूढ़ा? हमरे नैहरे चूल्हा पे खाना ना बनत, हमरे गैस पे बनत है। जात है नैहरे, जबले गैस भरउबू ना तबले आउब ना। अरे हमरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई दशा देखा बहिनी आजकल के पतोहुन के। गैस सिलेंडर न भराई जाए त खाना ही न बनाई है, ससुरे न रही है। कोहो बहिनी, का यही महंगाई बा? इनके नैहरवा न होए महंगाई कि इनके नैहरवा 200-300 में सिलेंडर भरा जात बा? जा नानी जा, जैसे जाती है ना तेहा दई के, वैसे तू नैहरन में तोहार बीते। आई जायु, हमरे मरे न बाऊ, तू अउबू। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, चला बहिनी तू ही चूल्हा बार के आ दाल भात बनाई लिया हाली से। What? Mummy जी, मुझे भी चूल्हा नहीं जलाना आता। का बताई बहिनी, तीन पतोह हईन, तीनों कौनो काम का नाहीं, एकदम गोबर गाड़िया से। ये तो सबसे ज्यादा गैताली है बहिनी, वो खाली पिटीर पिटीर अंग्रेजी बोल लिए बस, बाकी इनके कौनो करतब नाहीं ना। का जानी का देख के हमार बेटवा तुमका पसंद कइ लिहिस, तुमसे बियाह कइ लिहिस, हम तो यह नाहीं जानी पाई। अरे मम्मी जी, आपको नहीं पता, मेरी ब्यूटी देख के आपके बेटे ने मुझसे शादी की है। ब्यूटी न प्यूटी, कल्ले चल के चूल्हा बार के खाना बनावा। आए है बड़ी ब्यूटी वाली। पी कटाई लिए हैं, दिन भर झोखरा खोले टहरी हैं। मूड़े धोती नाहीं इनके परत की मूड़ 3 इंची ढाँकी ढोंकी लिए। नहीं, नहीं है, तब्बो ना इनकी खिसियाई लागा। मूड़े पर अचरा धर, धर अचरा मूड़े पर। हमरे सब बुढ़ाई गए ना बहिले, मूड़े का अचरा नाहीं उघरत, बहिरे रही थी तब। आइए, घरे में रहिए तब, बहिरे रहिए तब। माई भाई रहथिन हमरे सबका। अरे सासू अम्मा जी, अब वो जमाना गया जब बहू लोग पर्दे में रहती थी। अब कोई नहीं घूंघट उघट करता, कोई पर्दे में नहीं रहता। अभी तो देखिए, सभी लोग, बहू लोग जींस उन्स पहनने लगी हैं, सूट पहनने लगी हैं घर पे, ससुराल में अपनी। सबका ही ना चला आयु, हम सबका देख के ना चली थी, हम अपने हिसाब से चली थी। चुप्पे चाप चला चूल्हा बारा, अबे हम बताउब कैसे बनाउब बा खाना। बड़ी आए हैं, चूल्हा खाना ना बनवे जानती हैं एक्को जनी। ओ अम्मा जी, मैं झूठ नहीं बोल रही हूँ, मैं सही बोल रही हूँ। मैंने कभी चूल्हे पे खाना नहीं बनाया है। हाँ तो कहत तो है कि चला हम बताउब, चला चला बनावा, हम बताई थी। नहीं मम्मी जी, चूल्हे पे खाना बनाऊंगी तो मेरे हाथ काले हो जाएंगे, मेरा मुंह काला हो जाएगा, मैं नहीं बनाऊंगी चूल्हे वूल्हे पे खाना। बताओ, गैस पे तो मेरा बनाने का मन ही नहीं करता, मैं चलूंगी चूल्हे पे खाना बनाऊंगी। मुझसे नहीं होगा अम्मा जी, मैं नहीं बनाऊंगी खाना वाना। आई रे मोरी मैया, गजब दशा बा बहिनी, गजब एनहन धोखा दियती हैं। एक तो बेटवा हमार दुआरे बैठा बा, ओकर ड्यूटी जाके लेट होत बा, और दूसरे एनहन भतार काटिन नाटक मचाए हैं। देखो अम्मा जी, गाली मत दो, ठीक है? गाली ना है, अब बस सोटा गिरे, सोटा तोहरे सब जनी के ऊपर, एका जान लियो कि तो जाके कल्ले म खाना बनावा चूल्हा बार के। देखिए माँ जी, मझली जीजी तो खाना नहीं बनाई, तो आप उनको कुछ नहीं बोली और वो चली गई अपने मायके, तो क्या मैं फालतू हूँ? मैं चलूंगी, खाना बनाऊंगी? मुझसे नहीं होगा। मुझसे खाना बनवाना है तो दो सिलेंडर भरवा के रख लो, मैं चूल्हे उल्हे पे खाना नहीं बनाऊंगी। हाँ? अरे हमारी माई हो, देखा, देखी देखा, यहू पर संताप चढ़ी गवा। करे, ई का आवा? तहू जात है नैहरे का? और नहीं तो क्या माँ जी, मैं यहाँ बैठ के दिया दिखाऊंगी आपको? मैं भी जा रही हूँ मायके। अरे दुलहिन ना जा, काहे बौराई गए है? देखा तो ऐसे थी खेत क टहल भदरात ब्या। ले लहसुन खोदे के बा, सरसों काटे के बा, लाही काटे के बा। आखिर रहतू घरा, खाना बनौतू, उनके दू जनी काट लेतिन कि नाय? हम रुक नाय सकित, अब हम निकाल लिहन बैग तो अब रुक ना सकित, अब हम जाब तो जाब। अरे मोरी माई हो माई, ई तो सिलेंडर जीव का काल होई गवा। मझलियो चली गए, छोटकियो चली गए, अब के खाना वाना बनाए हमरे? एक तो ई मोटकी जवन बिया, एका एक छिन घरे गोड़ ना टिकन, डब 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 डब, कहूँ यही घरे छू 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 छू, कहूँ वही घरे छू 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 छू, ई छुछुआतिन रहत है। देखा ई है, ई रसोइया हुए, जय सामान जहाँ तहाँ परा बाय। दुई मिला त चलिन गइन, आ एक जनी मोटका हई, उनका कहूँ पता ही नाहीं ना। मोटकी, ए मोटकी, मोटका दुलहिन! गए बहिनी, गए घुमंडा मारे। एका त जीव नाय अतकात बहिनी बतलात। जहाँ देखा वहीं मंडली बटोर के बैठी रहत है, बतलाती रहत है। जाई देखी कहाँ गई मोटकल्ला। केहू घरे घुसर के बैठी के बतलातिन होइहैं। एक तो हमरे बेटवा कामे पे जाके लेट होत बाटे, दूसरे एन्हन नाटक फैलाए है। चूल्हा पे खाना ही न बनइहैं। केकरे एतना पैसा जो है 1500 रुपया के गैस भराए हरदम हरदम। अरे चटकीला बहिनी, गोभौरा त नंबर 1 बनाए है, बहुत सुंदर बाटे, एकदम मजा आइ गे खाए। खाइ लिया जीजी, खाइ लिया। हमरे नैहरवा से गोभी आई रही ना, त हम कहन लावा बनाइ ली। अब वैसे सीजन खतम होइ जात बा जीजी गोभी सोभी के, कहाँ मिले गोभौरा खाए के? अरे चटकीला बहिनी, हमहू के बदा रहा, जान लिया पहुँच गएन त पाइ गएन हमहू खाए का, नहीं कहाँ पाइत। हाँ जीजी, उ तो हइये बा। या देखा, एनकै मोटकौ कै, गली गली जिभ चटुअरी करती हैं। अरे हे जीजी, तोहार बूढ़ा आइ गई। का हो मोटका, घर के मनई अबहीं एक घूंट चइहो ना पिए के पाइन, अउर तू हियाँ आइ के जिभ चटुअरी करत हऊ घरे घरे। हिया अम्मा, हम जात रहन खेते, इन्हीं चटकीला गोहराए परी, कहिन कि गोभौरा बनावत है, आवा खाइ लिया दुइ चार ठो। तब वह लौट परेन अम्मा, हम कहन एतना प्रेम से बलावत ही, ना आओ खाब तब कहिहैं कि नाय खाइन। हाँ, अच्छा मोटका, तोहे केहू तिनची बलाई का लेत कि जीभ निकारे पहुँच जाबू। आखिर अपना तो अपन पेटवा भर लेती है, और कुल घरे काव खइहैं? हम का जानी काव खइहैं अम्मा, छोटकी से मझली से कहती हूँ ना बनावे खाना वाना। कहाँ है छोटकी मझली, कहाँ है? अरे अम्मा, वही किचनवा में तो नहीं, नहीं देखा कपड़ा उपड़ा छांटती होइहैं। अरे वनन भाग गई नैहरे, बैग वैग भर के ठसा ठस। लगत है जैसे 4-6 महीना बादे लौटी हैं। अरे मोरी माई हो, अब दशा देखा, छोटकियो भाग गए, मझलियो भाग गए, अब तो हम फंसी गएन। वहरिया ना घूम घूम लखा मोटका, पहले हमार बात सुना। हाँ अम्मा, कहा। सुना, चल के लकड़ी उतार लिया टाना पर से, कंडी पिछवारे से लाया हुआ कंडौरा मा से, और चल के चूल्हा बारा, दाल भात बनाई लिया था। का कही अम्मा, हम खाना बनाई ली? और नहीं तो का गँउवा वाले अइहैं खाना बनावे कि हम बनाउब? छोटकी चली गई, मझली चली गई, तू ही बची है। आ चल के खाना पीना बनावा। अरे मोरी माई हो, हियाँ रुके कौनो फायदा नाई न बहिनी। चली हमहू रास्ता नाप ली। हे अम्मा, सिलेंडर खतम होइ गवा बा, अब हम चूल्हा उल्हा पे खाना ना बनाए पाउब। कैसे ना बनाए पाउबू? काहे ना बनाए पाउबू, हैं? पहिलवा तो रोज चूल्हा बनत रहा है, तब बनाई लेती रही। अब हारन काहे चूल्हा बारे बा, तब ना बनाए पाउबू? नाई, हम ना बनाए पाउब अम्मा, हमरे धुआं लागत है। हमार फेफड़ा खराब होइ जाए, वह जहमत हुए, ए नहीं। ई का रे मोटकी, अब तै कहाँ बैग वैग उठाए ले है? ए अम्मा, जब उनके दोनों जनी न रही हैं, भाग गई नैहरे खाना बनावे के मारे, तो हमहू चूल्हा फूल्हा पर खाना न बनाउब, हमहू जात है नैहरे। अरे मोरी माई हो, ऐसे जिन करा बहिनी, ऐसे जिन करा दुलहिन, चली जाबू तो घरक टहलिया के संभारे? का हमहीं ठेका लइ ले है बूढ़ा? उनके दोनों जनी जाए लागिन तब तो ना रोकियो, अब हमका रोके आए है? उनके दोनों जनी तो पठाई दिहो, अब हमका रोके चली है, हम ना रुकब। चाहे बहिनी भाग ली नैहरे, नहीं बुढ़िया यहीं बर्तन मजाए मजाए कर खावा, मारे एकदम खटा खटा मार डाए। बतावा बहिनी, ये सिलेंडर दहिजरा पूत के जाती, हमार तीन के तीन पतोह रही, तीनों घर छोड़ के भाग गईं। कहो योगी जी, मोदी जी, इहे कुल करत जाबा? का भइया, का चाहत हा कि जैसे तोहरे सब जिंदगी रंडुए रहि गया, वैसे हमहू रंडुए रहि जाई? आखिर बतावा, ना तो हमें नौकरी देवाया कि ओतनी हमरे रुपया हुए खरीद ली, गैस ज्यादा महंगी बा। कम से कम गैसिया वाली समस्या तो दूर कइ दिया, इतनी महंगी बा सहतवाई दिया। बतावा, चूल्हा पे खाना बनावे के मारा मेहरारू नैहरे भाग जाती हैं, अब एकर जिम्मेदारी के ले? अरे रहै दे रे मोटकी, रहै दे, ना जा। हम रुक ना सकित बूढ़ा, यही माई बेटवा बनावा और खा चूल्हा पे। जबले गैस लउबू ना तबले फलानी देखाई ना परी। हाँ?